ये तो सच्चा मर गया। ऐसे मेहरारू घरे रखो, ठीक हो नाहीं बा। हमें मन करत नहीं हम एक जने हमरे हैं, कहीं कि फोन नाहीं करतू एक्को दइया। काऊ फोन करी, दिन भर काम करी, संझा सबेरे खेते में जाई, टाइम मिलबे नाहीं करत, कब बतियाई? और तने मुँह फुलाई लें गोप्पा, हमरे लगे फोन नाहीं करतीन। पूजा जियरा त इतना काम छोड़े हैं, दिन संझा सबेरे खेते में जाई, फिर आई बर्तन माजी। अरे बूढ़ा के हमरे इतना जांगर ना जर गया बा कि बर्तन न धोई सके। कहीं जा पतोहू जा खेते में काम कइया हवा, पतोहू चली जाई खेते में बनई वनई के, खाई पी के सरिया के धई देथिन, इनके लाज ना लागत। बतावा, इतना पा माछी बैठा बा, थू, हमें खाए के रहा त ये थरिया में खाना ना खाई। अब गोलियाई धरे हैं ना, अब हमहू चलते कहते हम ना माजब ना। अब बतावा, घरे हम ना रही, इतना बर्तन धरा बाटे में माजे भी ना रही। बाप रे बाप, छी, ई बर्तन में के खाए, के खाए ये बर्तन में? मम्मी, खाना दे दे। खाना दे दा, जाओ इन दादी से मांग के और खा तू। नहीं मम्मी, हम तोसे लेब खाना। हमसे का लेबू खाना? हम तो संझा सबेरे हम खेते में खटी, तू स्कूल बिना खाए चली जात हो। अब बतावा, ई बर्तन खाए हैं, अब ना घरे हम है ना तू हऊ। अब पता नहीं बूढ़ा अपना खाए कि गाँव के मनई बोलवाए के खियाई। तोरे हाथ से खाब मम्मी। जा तू माई से मांग के खाना खा। नहीं, हम तोरे हाथ से खाब। हम कहे जा दादी से मांग के खाना। जा। दिमाग खराब कर दे। ई बुढ़िया जैसे रही ना, वैसे हमरे बिटिया को कर डाले अपने जैसे। बतावा, हम घरे रही त ना, ये पता नहीं केका खिया खिया इतना इतना बर्तन फने हैं। अबे इनसे हम पूछिस तबे नहीं बताई था। अम्मा हो, ए अम्मा, अम्मा। का चिल्लात हऊ? का चिल्लात, यही बतावा, जब हम घरे ना रही त हमका कहबू जा संझा सबेरे खेते में करा, 4 बज के उठ के खाना बनाई लेवा करा, और 4 बजे उठ के हम खाना बनाई था, हमार बिटिया स्कूल जाता, हमरे बिटिया खाना ना देतू, ओकरे बाद जौन है बर्तन में के खाए सा? अरे तू खाबू तो एक थरिया में खाबू, ई तसला भर के बर्तन कहाँ से आई है? अरे जब खा के रखा था तो रहे ना। के खाई खाई रखे सा? एक घंटा जातो सबरवा कमवा करे, सझवा के दिन भर तू करत हुआ। हाँ, तो दिन भर तब से काहे कि हम खाई ले ना। अबे हम जवन है वो औते है खेते में से, सोचे रच के नहाए धोए आ कि सबेरे काबू बिना नहाए खाना बने दुल्हन चली जावा करे खेते में। अब पता न दुल्हन चली जाती तो पता न के के लगी हम मजा मारत हूँ। बेफालतू जे जिन बोल। हाँ, तो अब तू बोले लायक करतब करे, और बोलइन के पड़त हमका। का हमरे मुँह करखा लाग का? हाँ, करखा लाग बा, ना लगाओ, लगाए दे ना। अब वहाँ लगाओ, हाँ। तो है ही है। का खूने लगबू? आजकल ऐसा समधी के लेके कुल भाग जाती है, तो और ले जा, भाग जा मन होई। अब भाई तुम्हारा समधिया में नहीं है, भागब के का लेके? ता बाप तो चला गए भगवान के लगे। भगवान के लगे हमार बाप चला गए ना, और समधी बाएन ना। अच्छा, और समधी बुढ़ा हो गया। हाँ, अब तू अपने बारे में सोचा, तू हमरे बारे में नहीं सोच तू। मनसेधू हमार कमाई का पूजा एक दाई फोनवा कई बतियाई लेवा करा। अब पूजा संझा सबेरे जाई खेते में, आवत यहाँ घरे के बर्तन माजे, मालूम देता एक बारात बोलाए खियाए हैं, भर धाई देती। अरे ये तो 1 घंटा घाम काम कई का आवत हुआ, पहाड़ लादे हो मुड़वा पर। अब हमहू गाँव भर हल्ला करब कि बूढ़ा हमार हमका खेते में पठाई के अपना केरी के के बोलाई बोलाई नाश्ता पानी करावत ही, संगे बैठ बैठ करत ही। तोरे भैया बोलाई है। अरे हमरे भैया तू का बोलबू? और का तोरे हाँ। तोरे भैया के हमरे भाई का बोलबू? हमार भाई ऐसन तैसन नाई ने। अरे। तोहार बिटिया रही त बतियात रही, हमार भाई आवत रहा। अरे, ऐसे तो भाई है ये है ना, चिमनखोर। भाई के ऊपर चढ़ू जिन बताई देती है, ना जितिया ना, है ये मटिया लगाई ना, ऐसे खींच ले भाई। हाँ, खींच ले भाई। हाँ, वो झगड़ा करेगी। हाँ, अब भाई हम गाँव भर देखा आज कैसे हम हल्ला करी था, जैसे हाँ हनुमान आवत रहन ना अयोध्या में, हाँ। सब मोदी कहा थरिया बजावा राम आवत है ना, वैसे हम थरिया बजाए बजाए पीट पीट कहा कि हमार बुढ़िया कैसन बा, पूरा गाँव हल्ला करत, अरे सब जाने। चल, चल, हाँ। हम दुनिया जानत बाटे। हाँ, बड़ा निक करता है ना। के ना केहू जाने हमके, हमके दुनिया जानता है 100 साल से। हमें पहले शक होत रहा तू राय ठीक है। आज ये तब का तू बड़ी ठीक है, उ है। 1 घंटा ये वाला, 1 घंटा वाला काम के क्या होता, दोपहर के बाद तक के के लेके पसरी रहत हो। के का लेके पसरी रही तो भाई बोलू जिन ज्यादा, समझ लो, हमार मूड खराब ही होत या। काहे? काहे? हमें कहा था हुआ बुढ़ाई दाए, तो तू तो भाई बिटिन वहाँ बेटो ना आई ने, फुलाए के करा हुआ है। फुलाए ना आई है, हाँ। तोरे बेटवा खाए, 4 महीना गए भा, 2 महीना के बा। 4 महीना गए हुए, 2 महीना के बा। हाँ। तो बिचवा में 2 महीना का हमार बेटवा आई गया रहा, सोए का? अब तोहे कुल बताऊ जरूरी का? अच्छा, जा, जा, हम जान गए, जान गए, चला, अब आज टेलीफोन लगाए थे अपने बेटवा के लगे, तब तो हम समझाऊ। चला, घबराओ जी। मांगा तो जा माई से मांगा, माई से खाना मांगा, मम्मी से मांगा। कुल बूढ़ा खाए लाई जाती न, एको में देती नाहीं। बताओ, इतना भूख लगे बा का, पेट जरी, आज पापा को बताओ, मऊ खाना ना का, बात पापा को बताओ। ये काहे चिल्लात हो? तोरे वजह से कुल होता है। हमरे वजह से? हमार मम्मी इतना इतना खाना बनाते हैं, कुल खा ले जा तू। अरे पागल, हम तो एक दाई खाई थे। हमरे पर एको बचबे नहीं करत हमें खाए भी दे। इतनी मोट तैया के रोटी रखी रही, इतनी भात रखी रही है, हम तो एक दाई खाए है बिटिया। हमके भूख लगी बा, आज पापा को बताओ तो दू जने शिकायत ना, हम पापा कह दे बता शिकायत। हाँ बिटिया, ई सही कहा तू, पापा को जरूर बताऊ है। तारो शिकायत करा। अरे तो बताऊ ना, तो हम बताऊ ना। जानत हो, तहार मम्मी जब कमवा खेतवा से आवत है ना, तो घर में आवत है तो दो तीन ठे लड़के आवत हैं, दो तीन ठे लड़की आवत हैं, तो नाने कुल आइटमवा खियावत ही है। हम घरे रही थी मम्मी के संगे, क्यों नहीं आवत? अरे जब स्कूलिया चली जात हो। सही में? का, हम बिटिया झूठ बोली है तोसे? तबे नहीं कि मम्मी के नाम बताओ हम पापा के। कहा थे बिट्टी ने, हम आज जब स्कूलिया तू चली गई रहू है, आज 9 बजे आ गई घरे से, खेते में से। अब तीन चार ठे लड़कियाँ, तीन चार ठे लड़की, "भाभी कहाँ हऊ? भाभी कहाँ?" भाभी फटाक के हमारे हिस्सा कुल मिल खाई डालन। त ओनाने के देखू ना, एक तसला धरा हुआ बर्तन। आज पापा के फोन के बतौबे करब हम। सही कहा था तब हमके पेट भर खाना मिले। ये ना बहुत ऐसा कहते बिट्टी ने, तो हमार साथ देना तो इनका ये एकदम से खत्म कर दे। एकदम से खत्म कर दो मतलब? मतलब कि इनका खत्म करके पापा के दूसर बियाह कर दे। और हमरे मम्मी के मार डलबू। तो दूसर मम्मी आए, काजे खाना दे, काजे अच्छी रही। अच्छी तरह आवे करे। हमके माने इनसे नगद रहे वो। खाना पीना दे? कुछ दे, बहुत अच्छी काम करा था। तब तो ठीक बा। हाँ, ये जब तू ना, अब बाकी अपने मम्मी जी बताऊ है। हाँ, ना बताओ। हाँ, जरा इनका ये ना पता कर दे है। ठीक बा। बस। तो खत्म ही कर दे तब। हाँ, यह कराई परे बिटिया। कहो हे बूढ़ा हे, का तू सिखावत याओ हमरे बिटिया का? ये तो सुन लो। अपने जैसे हमरे बिटिया सिखावत याओ। का कही के? हमके खाना ना दो। जब इतना भात रखा रहा, इतनी मोट रोटी तैयार रखी रही। चाप के ले जाओ कुल। ये बताओ का करो, तीन चार लड़के बोले खाना खियाओ तू घरे। ऐसे कहा बिट्टी, भाभी केवड़िया खोला, तो भाभी केवड़िया खोल देत रही ना, और चार पांच मिला, उन्हें ना, तीन चार ठे लड़की है ना, कुल के बुला बुला घर में खूब को ए बूढ़ा, तू ज्यादा बोलत हऊ, अम्मा बता देती है, हद पार करत हऊ आपन। हमारे हिस्सा हमका ऐसे कहा, चट्टे बूढ़वा बोलाई ले, हम घरे में भीतर आके लेके बतियाई था। हम सच बोली तो गलत नहीं। हाँ, सच तू का बोलबू? सच बोलत हऊ। हाँ, भीतर आवे लागे, जेकर दान भात नहीं है। आ तोरे तो कुल बात जरूर घबराओ जिन, तोरे बेटवा के लगे फोन कई बताए है कि जो तार माई कहत है कि केकर लेहे हऊ 4 महीना के। अब अहीं तब बताओ जवाब सवाल। हमरे बेटा 4 महीना में तो 2 महीना का पेटे में। 4 महीना जवन हम कहा वो मानी थी, तोहार ना मानी। कहा नाई के मानत है। जब अगवा आए तब माने सब। अरे अगवा आए त आए, देखा जाए, अगवा आवे से पहले पता नहीं रहे कि चला जाए, ओकर की जाने। तब क्या करिए, तो खुदे है उसको। तू हौ 420। हम 420 420 ना, अपना करी बता। हमरे खबरदार से अगर हमरे बिटिया से बातचीत कहूँ तो सीधा कर दिमाग में भरू। चल हमरे संगे बिट्टी। हमके भूख लगी, खाना ना दू। हम ना। तू कैसे ऐसे माई संगे करता हो? सबके देखी देखा तू ऐसे हो गयो। देखो बिटिया ना। जब माई संगे बिटिया ऐसे करबू तो होता, तो तोरा संगे हमहू ऐसे करब। जा। भले। आज तो है ना, हम घर में से मार निकाल देई ना, कहेगा तोरे वजह से कुल भावा बुढ़िया तही कुल करवाए है। अरे ऐसे तो है ये हाँ। तू। एक दिन हमरे बिटिया बोला बोला घर तू अंदर है जवन हो गई। हाँ, पानी ना पीना है, बाकी बिटिया थोड़ा पानी नहीं। तोहरे वजह से आज मरी बिटिया। अरे भाग, भाग, छोड़ा, छोड़ा। चल, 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 बेटा, चल, चल। ये तो सच्चा मार गया। का हुए? ऐसे वैसे मेहरारू घरे रखो ठीक हो नाई बा। हमें मन का अपना हिम झोंक दे, हिम झोंक दे।